पलट दे, पलट दे। अरे, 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 मोर माई, अरे बाबा, अरे बाबा, अरे जी बचावा रे। पुअरा कुल बलाई गवा, धई देई, बदरी भाखा बाटई। बड़ा गर्दा उड़ता। ए पतोहिया, ले लाई जो भर देहे। हाँ, अम्मा। कहाँ गन बुढ़ऊ? वहीं, वहीं कहूँ। आ पसरा हन खटिया पे। तौर का पसरा रही, तौर का करी? ए, त ऐसी बढ़िया बैठा हन, जाए के अब बगिया में नाई सोई पावत हन। इहू पसरा हन, उहू जाए के पसराई। रखावई। कहा। कहब त हइये। जाए धई दी। हाँ, और का करबू, धई के आवा। पसरा हन, ई नाई कि चला जाई, वही बगिया में जाए के बैठी। आम साम रखाई, पर्वत के गदेला कुल हन, उसर भा हन, जाए जाए कुल खाई न आवत हन। अचारे खटाई करही न जात, काऊ बिटिया के देब। लइ आउ रे कुरई जल्दी से। चली थोन सी कही था ना, पसरा हन, हाँ। अरे मोरे माई, लाज नाई लागत, टांग फैलाइ के सोवा हन, बिटिया पतोह कुल टहरत हइन, का हो? हे? तोप ले। का रे? सोवहू में विपत लगाए है। का करी तब? केतना सोवत है? चिल्लात त एस हऊ जैसे हमें नौकरी पे धरे हऊ। नौकरी पे धरे हऊ। केतना सोवत है? बतावा का विपत परी बा? खाली खाए बदे उठबा, दिन रात पसरा रहबा। अरे राम रे राम, तई गोड़वा दबाओ। गोड़वा नाई, गँड़िये दबाई देब। सही कहे रे, मन के बात छोड़ ले, तई बवासीरिये पिरियात 3 दिन से। बवासीरिये पिरियाता। जब सुबह कटहरे के भाजी खाए है, जैसे जाए कोई अटकी बे। पसरा जिन रह जाना, जा बगीचा में आम रखावा, खटिये लेहे जा, वहीं गाँड़ फैलाए कैसे सोवा। मामी नहीं ते, जवानी में आए रहीन त बाबू सोना करत रहीन, अउ अब ऐसन करत हिन जैसे हम दूसरे के मन से दुआ ही। हाँ त करबई करब ना ऐसे। जवनिये की नाई रह जाए का जिंदगी भर? त हम तो वही सोच के तोहे लिया आई ना। कुल पर्वत के गदेला जाए जाए, आम तोड़ ने आवतन, खटाई अचार ना खाबा का? तब त बिना अचारे के लीले आबे ना करे। पतोहिया के भेज दे तुन रखावई। हाँ, पतोहिया के भेज दी रखावई। त बेटउआ कहाँ गए? ओलरा हन ओन्हन। ओन्हन ओलरा हन और हम ना ओलरी। हमें ओलरे तोहे दिक्कत होत बे, हम ना जा। कैसन ना जाबे? का करबे? बुढ़ाई दइए, खाली चपबा सोई सोई। करे, कैसे तई बोलत है? ए, कैसे ना बोलब? दिनों रात खटत खटत मर जात है, खाली पसरा हन। लियाई लियाई हम ससुरा दे, चापत चापत मोटाई गयू। हाँ। अब हमारे ऊपर चढ़त हो। तब तोहरे कमाई मोटाई गए कि हम तो कुछ करबे नाई के है। हम तो डेराते रही थे सोवत के, कतौ चढ़ी न जानी पूरी आई। तब। वैसे हुआ अब ऐसन रखत तू जैसे दूसरे का ही। नाही बुढ़ाई दाई तोहे धराई दी पिए। सोचत है ना? हम कहत ही क्या हमें धराई दी पी? नाही त इहे मानब तोहार। तू का धराइबू? बिटिये बेटवा कुल सियान होइ गया, नात नतेरुआ होइ गया, लाज नाई लगतई। बुढ़ाई दाई इन्हें लेके सोई चली। इतना ही लजा तू तो बुढ़ऊ के ना कह तू आम एक तरे जा। हाँ। जाए के एकदम हड़ड़ाए के आए हो तू, हटा। मुंसू भा आया तू। मुंसू भा। जाबा कि नाई? एक तो एकदम पाले पर यही है, अब जाहिन के परे। खटिया उठाई लाई जा, वहीं सोवा और खटिया रखावा। उठाई ना लाई जा, अब खटिया भेज दे। कैसी भेज देब? अब कैसे उठाई लाई जाब हम? उन्हन सारे मेहर लई लई पसरा हैं दोपहरिया में, अब हम चली, खटिया उठाई लाई जाए, पसरा मेहर बुढ़ाई दैया। आवा। आवा। पसरबू? हाँ। भेज दे खटियवा तइन, भेज दे खटियवा। अब बेटवा बिटिया हन, जवान हन, आज न पसरही, बुढ़ाई दाई पसरही। त जल्दी से भेज खटिया। भेजत ही जा, और सोई जिन जाया कि कुल मिला तोरी ना आवई। पता लाग पसर गया एकर सब तोरई। कोयल तो इतना कुई कुई करत है, का कही। ए पतोहिया, दिनौ रात खाली भतार लई लई सोवई पियरी पहिन के। काम मनाई, पियरी पहिन के ये भतारे खाली दबोचे रहबू दिनौ रात, बहरे ना निकले देबू। अब कहे पे स्माइल देबू। अड़ियाइन है, छोड़तू ना ये कौछन बेटवा के हमरे। कह देहा बगीचा में जाए, उथा पर खटिए पहुँचाई आवई। बाबू गहनवा आम रखावई। खटिए पहुँचाई दे। हाँ, खटिए पहुँचावे के बा। रुका, भेजत है। हाँ, भेजबू का? खाना पीना बनाऊ कि नाई? हाँ, बनाए। बनाऊ, एहसान कई दू जैसे। रतिये भर तो सोबई करत है, दुपहरियो में सोब जरूरी बरे। हमार बुढ़वो पगलात है। नींद लाग रहा तब गए सोई गए। त तई सोई होते बेटा, वो बहरे सोआवा करना। सोई जाथन, हम का करी आई के? हाँ, का करबू आई के? ओए ओलियन रहथन सब। बुढ़वा के लइ लेवा करा भीतर तब। हाँ, लाज नाहीं लागत बुढ़ाई नहीं, कैसे बोलता हूँ? बुढ़ाई देइया जब ओई बोलत हन त हम का बोली? कहि दे खटिया जल्दी से पहुँचावे बेटवा। बोलाओ। ए रोहित्या, इहाँ आओ। इहाँ आओ बेटवा। ले पापा के जो खटिया दइ आओ। ले, पहुँचाई आओ। हम जात ही रची टाटी बान्है। ठीक बा। सोवइ मा आफत करे हउ। उठाया बेटवा रच के। सोवा रहे। सोवा रहा। मेहर लइ ले दिनों रात पसरा है, खुशबू त आवत सेंट वाला। ए, जा। ए, जा। कहाँ जाई? बगीचा में पहुँचाई के आओ। वाले? कौने वाले? हाव हरिया। जाओ, जा। देखा। हम टाटी बनवत ही, जा। ई सरवा दुई पेड़ आम का बाटे, बुढ़िया एकदम किचाहिन कइ देहे बाटे। बतावा, हम सरवा बुढ़ापा मनई बगइचा में बइठ गए, एक मिला ससुरा बाटे, ओके कहे खटिया लेहे आ, भेज दे, तबही आए ना आए। का रे? अरे ससुर, आ जाए, लियाइबा खटियवा। सारन का कही हम। डोलिया उत जैसे जात बान्हब गोड़े में, मेहरारू के लइके सोवइ क हो, तब तक चपक यार, आवा यार। धर ही। वहीं कहाँ? धइ दे खटिया, अउ जा, चपका मेहरारू लइके। कहाँ चपकी? जवन लइ लइ मेहरारू सोवत है ना, हाँ, चप्पलवा पहिन ससुर चढ़ गया। तू सोवत होबा जवानी में? हाँ, सोवत नया नया शादी करे है सोई ने। सोवत सोवत ये आम रखावे लागे, तोहरो यही हाल होए, समझ में आए तब। छह सात होवाए दिया धना धन, कुछ काम ही नाहीं रहा। होवाए त देहे, लेकिन कौनो काम का है ससुरे, एक खेत तहूँ बाहे नालायक। हमहू है तोहरे गा है ना, हमहू धना धन होवाऊ। होवाया ससुर, तब ही आए काम रखाया। और का है कि ये हम एक तरह अब मेहरारू खेलावा, तब बगैचा रखाया। जितना लड़कियां रही उतना फायदा रहे, एक नीम अगोरे, एक आम एक तरे। कुल एके तोहार गांड थामे रहे, एके तोहरे मेहररुओ के पकड़े रहे। जा, तू अब जा लटक जाबा, तोहरो पकड़े रहे। हम त लटकिन जाब, मार पकड़े के टेंशन जिन ले, हमार बुढ़िया जब तक बाटे ने, हमें ना दिक्कत बाटे। कहाँ जाई, माई वाई किचाइन करे बा। जा मेहरारू के लइके चपका, और कहाँ जाबा? माई कहत जब मेहरारू अंदर रहे, तू जिन जावा करा। खाली रात के जावा करा। तो लइ अउता नहीं बगैचवा में लइके सोवा। हाँ, तू लइके सोता काहे नहीं? भेज दे। हाँ, ये चाहत है तू। ये चाहत है। का चाहत है, हम अपने मेहरारू के लगे ला चपकी? अरे, तो हमरे समनवा लइके चपकबा। अच्छा, तू चपक नाहीं पावत है, तबही तोहार जरता। हम जितना चपके ना, उतना तू ना चपक पइबे। बाप बुढ़ापा से जबान जिन लड़ाया। एका बिना चोखा ही है, चपका बिना। जाए कोई अनियारे कोनियारे लइके चपका करे। बुढ़ाई दाएं वही देखावत है, चपकत ही। वाह। अच्छा, हट, चला जा, जा, हटा। कहो बाबू, देख के कुछ होत का तो है? हमें कुछ नाहीं होत बचवा, हटा तू त। करंट वरंट झनझनी पकड़त होए ना। का तही भेतन पतोहिया के गोड़ सोड़ पिरात ही दबावत बगैचा में। अम्मा के भेज दी का? अम्मा का भेजबे, बुढ़ाई गई हैं। अम्मा के भेज दे, तोरे कटइये बैठ गए। हाँ, जा, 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 जा हटा। जाई? खीस जी न पूरा, जीव जरत हमार। नाहीं, अम्मा के भेजत ही। लाइक सोता नहीं। अरे, आई गे। चट्टे सोचत ही आम तोड़ लेई और का के खाई लेई और आज का आराम करी। बाबू, तू अब तो बड़ी होइ गेल, अब तो अचार खाई सकित है। हे घाम भयल, आमे के सीजन ह, बुढ़वा रखावत तो होई, लेकिन दुपहरिया में सुतल होई। बलाय कुलिन के भेज दी, आम तोड़ ले में अचार डार दी। ए बाबू, बाबू, ए बबुआ, आ, यहाँ आओ, जल्दी जल्दी आओ। ई कहत हई ना, हाँ। कुलिन के बलाए ले, अपने बहिनियन के। और केहू के ना बलाए गाँव के लड़कन के, कुलिन के बलाए ले चल जो बुढ़वा के बागी में, बुढ़वा सुतल होई दुपहरिया ह, थोड़की आम तोड़ ला तो, हाँ। अचार डार दी, ठीक है? केहू से बताए मत, चोरी चोरी जाए। ठीक। जो, जो, जो। अब तो मैं अचार खा सकती हूँ। चल, चल, मसाला तैयार कर ले घर में। हे रे, हे इंदुआ, हे। इतना बड़ा बड़ा आम बाटे, कुल तोड़ ले जाए, तई नीचे रखावत रहे कि नाहीं बुढ़वा आज पकड़ मारबो करे। और ज्यादा बोले ना, हमसे अम्मा तोड़ ली, त उठाई तरम फेंक देवा जाए उन्हन के। चल जल्दी जल्दी। बड़ी दुपहरिया अब सरवा, अगर आज एक्कौ लड़िका आयन, यही बोंगरा से न पिछवाड़ा लाल कइ देबै। एक त घरा वाले न पानी पूछइ, न दाना पूछइ, यही सरवा मोय लागत खाना पानी दे। खैर छोड़ा, जिंदगी के एंजॉय ले। घाम लागता ए राजा, घाम लागता। तू त बहरा में करेला राम। बड़ा मीठ बा मुँह हमार। हे इंदुआ, का? बुढ़वा सोई हो बा। हाँ। चल के उठाए पटक दीजिए, आज अमोई तोड़ ले चाहे खूब। चल, पकड़ पहले। पलट दे, पलट दे। अरे, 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 मोर माई, अरे बाप रे बाप। अरे, जी बचावा रे। अरे, कौन रहा रे? अरे, बाप रे बाप। ए, पतोहिया, पतोहिया रे। अरे, जीव बचाव रे बप्पा, ई कौन दबाई देस रे, बाप रे बाप। अरे राम हो राम। केस बाबू, सोवा रहा? सोवा नाई रहे, रचका अँखिए का लग गई हमार, पता न कवन खुरापात। रखाए, एक नींद मारा आई है। रखावत त मोय रहे, रच के झपकी आई गए। अब इतना नगद खुरापाती लड़कियान हम जनते नाई रहे, सारे में गिराई दे। लड़कियाँ ना आए रहे, नाम तोड़ाई। जो तनी अपने माई क बताउ ते। ठीक बा। चंपा के लड़कियाँ आए रहन, अब यहीं सारन गाड़ी में गोदा नाई देबै। रचका आँख का लग गई सारे, न तो पलट पुलुट दे हैं ना माई। आ माई सार लोगे अब बताई थे, जागत रहब। अब जागत रहब, सोबे न करब। बतावा, करिया टूट गई हमार, लागत हॉस्पिटल लौ जाए के परे। तेल लगवाई चंपा के माई से राती के। टाटी साटी बांध दे, कुल नीमन होइ जाए। ये तू टाटी बांधत हऊ, कुल लड़कियों ने उनका आम तोड़त हन। केकर? चंपा के। अरे मोरे माई रे, गत हन न बाबू रखावे बिना। बाबू कुल परेशान करत हन है। त बिगड़ू नाई गई रहू। चला देखाई। देखब का करब, उनकरे माई शिकायत करब ना, चला। चला। कहाँ है नो? बाप रे बप्पा। अरे का भा हो, का भा तोहई? गांड फाट गई हमारा, और का भा? लड़के सारे खुरापाती रहन, उठाए खटिए पलट दे ना मैं आम तोरे चक्कर में। करत रहा तू, कमजोर रहा, गोजी ले है ना तू। अरे त हम झपकिया ये रहे रच के। उ त पतोहिया बतावे लाग कि चंपा के लड़कियन तोहे उलट देहेन ओहर। अब जात ही शिकायत करी थे ना। अब हम चीन्हे त ना केकर लड़किया रहन, सोई गे रहे रच के, आयन सारे खटिए छिनवाए के मानिए उलट देन, हम सोवा में रहे। वहाँ देखा, वहाँ ढेला मारे लगेन, हाँ देखा, नहरवा के तरह, उहूँ जाए के उत्पात मचावे लागेन, ओन्ह नहीं रहेन। तो ओन्ह से तू डेरात है, हमसे तो डेराबे नहीं करते। ओकरे माई जाए कही थे ना, आज उनकर खैर नाई, तू आराम से रखावा लगा त नाई। लगा नाई, तै करुक तेल जवाइन गरमावत है। संझक लगाई दे, चिंता जिन करे। क्यों नहीं सोने में लग गए? पहले निपटी उनसी। खटिया से दबाई देन सारे, निपुर ये रहे हम। अब त जागत रहब हम। बोलाओ यहीं उनका, चंपा के। ए चंपा, इहाँ आवा। ए चंपवा, बहरे निकल। इतना मन बड़ करे हैं लड़की लड़किया का अपने। का भेल हो? आई गई। कहो देश के माई, तोहे शरम नाई आई? कौने चीज के शरम? अरे अपने लड़कियन के भेज दे रहू आम तोड़े बिदा। हमरे बुढ़ऊ के खटिया उठा के धई देन उन्हन खेते में। पकड़ाएगी ना का? कहाँ हम भेजले रहली है? बोलाई? बोलावा, देखले रहलू का? कहाँ गई तोहार छटंकिया? ए, कहाँ गई रे तोर बहिनिया? बता दो। बोलाओ। का? एन्हन कौनो कर्मे लायक ना है। बतावा, इहे सिखावत हऊ चोर चोदई? हम सिखावत है कि अपने लड़का के सिखाई कुल? हाँ, इहे कुल सिखाऊ। जहाँ जाई इहे कुल करई, सास ननद के चोरी करई, गहना गुरिया चोरा के लिए तोहरे हौदी में भरई। अबहिन तो एन्हन घरो ना आई ना, इतना बोला तू बढ़ बढ़ के। हाँ, कहाँ से कुल आम छितरावा बा दरे दरे, कवन तोहरे पेड़ लाग बगीचा लगाए हऊ? अरे वनिया आल रहल, झरल रहल त बीने गल रहल ना। खुशी खुशी मांगे हो तू, दूठ दाली बनावे के रहत हम दई देई, चटनी पीसे के रहत हम दई देई, लेकिन ई कहा तू अचार छोलई बिदा मंगावत हू चोरी चोरी। कौन सबूत है तेरे पास कि हम चोरी चोरी मंगावत है? नाई तो हाँ लड़के नाई गे रहन, नाई गे रहन। लड़के कुल खेलत रहन पढ़ के। ठीक बा, जौने के लड़के हमार आम तोड़े, उन्हन का गोड़ टूटी जाए। बस, का गरियावत हो? काहे? अरे लड़का तो सबकर एक्के जैसन होना ना। तोहार तो गन आई है तो तोहे का पिरियाता? अरे कैसे बताई, मान ला ठीक है, मान ना। काहे मान ली? मान लेते ही चला उनकर गरहा ना, जौने के लड़के गए ओकरे कोढ़ धरे कोढ़। केस के तू बहिनी गरिया ना होत हुए तना? हाँ, गरिया उबई ना। मन बड़ करे हन, बोलाई कहाँ गई त हे, बोलाओ रे अपने बहिनिया के। बनाओ बनरी के, बानर रस जौन चढ़त लमकुड़वा बानर, एक दिन टंगिया पकड़ खींच लेबई। अरे जब जाई तब ना। हाँ, जाई तब ना। अम्मा हो, जब जावा करे ना, टांग तोड़ देवा कर। अरे अब लाठी मरवाउब, कह दे बुढ़ऊ से ना, लाठी फटकार के मारा, गोड़ हाथ टूटे, लंगड़ लूज होइ जाए, समझ में आए। तब ना। हाँ, पकड़ पाई तब ना। आम के खटाई खा लमकुड़वा बानर तो बिटियन के करेन हऊ। वो जाबे ना करी तोहरे बागी में। जाबे ना करी। जाए। ए अम्मा हो, एक दिन चोरी से देखतू के जावत है। कहो। हाय छटंकी भर के बड़ा चोरी से देखतू। हाँ, और का, पतोह है हमार। इतना जान लिहू, आजुक बाद अगर देखानीन, त तोहे लंगड़े लूज दमाद मिले। जब बिटिये लंगड़ लूज होइ जइहीं, त दमादो वैसे मिले ना, दिया लइ लइ हेरू। हमार दमाद इतना सुंदर, इतना सुंदर उतरी ना कि सबे ऐसे ऐसे आँखी पे चश्मा लगा लगा जब टंगिया रहे तोहरे बिटिया तब ना, जब टंगिया तोड़ दे तब कैसे चले? छुई के देखे, जब पैबू तब न टंगिया तोड़बू। अब आई जाए, अमवा तोरा आई जाए, छुई के कहता है, गोड़वा काट के गौखा में धाई देब। राती में जाई तोरे। कहाँ गई रे? वो आर्यन का देखत हू, अन्नन खेलत हईन। काहे खेलत हईन? अब हाँ, ही बताई, तब पता चले। कहाँ गई, बोलावा? जैसे अपना भतार गाड़ो चोरी सीखे हईन, सासू नंदे के डेकची चोरइहीं, हंडा चोरइहीं, कटोरी बर्तन चोरइहीं। काहे, हमार सास तोरे के गल रानी और और का? तार सास कहत रहिन कि परातई बेच दे हमार पतोह लई जाए के। बहिनी के रंगाई दे दिहिन। यहाँ आओ रे बनरी, यहाँ आओ। ए, सुना, हमरे बिटियन से सही से बोलल करा, ठीक है? बनरी का होत हो? आम तोरे तैना ये रे। ननद गल रहली है ना? नाई घर है। यहाँ आओ। कहाँ दुबई खड़ी होत है? यहाँ आओ। हाँ। लगा आओ। आइ जो रे, चल। आम तोरे तैना आई गई रहे। वहाँ सबे का रहीन। ओ गई रहीन। केहू ना गल रहल बहिनी, तनिन तो खेलत रहला ना। हाँ, तू बताई दे। बहिनी लोग के जिन बतावे दे, तू बताई दे। करे आम तोड़े कि नाय, बुढ़ऊ के हमरे खटिया उठाई के धई देत गऊ खेते में। तनिन पढ़ के अइला, खेला गल रहला ना। हमार बुढ़वा सोवा रात उठाई खटिया खेते में धई दीन कि नाय पतोहिया? उनका से गड़हन ढकेल दीन हमरे बाबू के। एन्हन त पढ़े गल रहनी, पढ़ के आइन त कुल खेले गइल रही ना। बियच्चू गई रही। देखा कर, कहाँ जात, कहाँ ना। बियच्चू कहाँ जाई? आजुक बात तोर बे, मार दे बैसे ना। हे, यहाँ रहता, केस के हो? केस कहो? तू मार खाबू का बिटिया के संती, तोहन के पीट देई। पीटा छुए के देखा। हट तो, हट तो नहीं जाता, जाम निपट ले। हाँ। का? जितना आम तोरे हो, कुल दई देत जाऊ, बिहान देखाऊ। अपने बुढ़वा कह देब, सबके नोचे चोथे त समझ में आए। हमार बुढ़वा सीधा पर जात है ना, नहीं जितनी छटंकी जाए कोरम ले खेलावई, तब पता चले। कह देब सीधा ही जमाना नाइन बुढ़वा ले हाँ, हाँ। छिनरा बना दे बुढ़वा। हाँ, उहे सोचत ही। देखा, देखा कैसे कहत ही। हाँ, अपने बिटिया बेटवा के ना कंट्रोल में करत ही। बिटिया चट्टिन बनवत ही धीरे धीरे। तू छटंकी मतिन बहुत बोलत हऊ। छटंकी अब बहन एको नान पैदा भय हन तो बोलबे करबू। देखा अम्मा का कहत ही। ए, काऊ कही है नहीं। आजुक बात देखाऊ जिन, देखाई जाबू ना, काट लेब ढोड़वा। टांग तोड़ देबै हम। तै चुप रहो रे, हम बाई ने। तोर बूढ़ा हईन त एबे शांत रहो। नहीं, तोरे आगे तिये तोर सास लगत है। सिखाई बोलाई ने, ऐसे बोले रहे, सीखे रहे त काम दे। बिहान खा मर जाब, तू सब त नोच नोच हमरे दुआरवा चढ़ चली अउबू। हाँ, हाँ, काहे ना, तोहर दुआरवा था खाली, और त केहू खइबे ना करे। हाँ, चंडहा नहीं त। चला अम्मा जाई देकर मोए के लागे, चला। तै चल, हम आवत ही ने। नाई बनले जा अचरवा में। हाँ। कहाँ से इतना अचार खटाई बनता? धाई कुछ नहीं बनवत हू, धाई नून नाई, नाई घामे दरत हू। हमरे नैहरे साल रहल, हमरे नैहरे 20 बीघा के बाग हिया। 20 बीघा ना? तबे खिचड़ी के दिन एक बोरा कुल मोलाऊ मोलाऊ आवत है। उ तो रेडीमेड के जमाना है, यही नाते आवत है। तब तक कहबू माई रे लड़ुआ हाथे के बनाई देते त नगद रहा। माई तोहरे जंगरई नाई, खेत बा। एको बोरा चाउर गेहूं त नाई आई, कोटा के भात खात खात जिंदगी सिराई जाता। खात हई न, तोहरे के मांगे नान जात हई। आऊ, मंगतू नाई? हाँ। हमरे पतोह जाए जे मंगतू नाई? अपने हाथ डोड़ा ही एक सिखाई दे। आजुक बात देखाई गई, आम एक तरे न त काट ही नहीं आऊ बोटी बोटी। राती में जाई। का कहू? पकड़ पैबू तब ने। हाँ, रह जा। पतोहिया रे बतियाल तनी करंट फैलवाई दे, करंट फैलाए दे, जौने के छुए झनझनाई खैसे ऐसे चला जाए। लाइटियो कटवाए। चुरुक्की देखा कैसे बान्हे हईन। तू अपनो देखिला, हाँ। अपनो देखिला, क्लेचर लगावतिन बुढ़ौती में, ई क्लेचर लगत है बुढ़ौती में। हाँ, त का भा? तोहरे भतारे से माँगइ गई रहे का? बुढ़वा हमार खरीद के देता त लगावत अही। त का ई तोहरे भतारे के रहल का? हमरो भतार लाइ के देला त हम दू दू ठे और चार ठे लगाई ले। बिटिया 17 ठे लड़किया बियाह बियाह कुल फैलाए बा, ओकरे बाद न कदर न कुछ। एक मिला वहीं गाँड़ खोल टहराई, एक मिला वहीं गाँड़ खोल टहराई। बिहान के भीख माँग माँग बियाह करे। तोरे पतोहिया तर से बाझिन ना नहीं के एको ना भयल ह। हमार पतोहिया आज काज हो आवे रे, हाँ। तोड़ी के ना फिगर खराब कई दे। तबे 10 साल बियाह खोई गेल, अबे तक ले पोता के मुँह ना देखलू। तब अबे कुछ दिन उन्हन एंजॉय कराई। तब करही पोता पोती, का करब अब हगा काछब? नाही, बुढ़ौतिया ले उन्हन के एंजॉय करावा। ऐसे बतिये तो सही कहता। होत नाइन पतोहिए गदेला उदेला। कहब ना होवाए। हाँ, 10 साल से देखते थे। बात जिन घुमाऊ, आजुक बाद आए जिन आम एक तरे, अपने बिटिये बेटवा खरक देहे। और दाली नूनी चाहे त लई लेहे रे, एक पेड़ लगाई ले ना, बगीचा लगाई ले। 20 बीघा के बाग हमरे नैहरे, त कवन जरूरत हमें एक ठे पेड़ लगौले के? कवन जरूरत बा? चल जो, तोरे त मुँहे लागब बेकार बा, आजुक बाद देखइही ना, जवन लड़कियन कर देखानन, हे देवी माई, भगवती माई, ए बुढ़िया, बस। गाड़ी मुँहे बिच्छी डसाई। सही बात है, ई बुढ़िया न पता न कान कैसे एकर भतार एके जवानी में बर्दाश्त करत रहल है, इतना चिल्ला ले ई। गइल कैसो। हमार लड़िको कुल बौखलक बौखले रहि गए ना, इन्हन के केतनो सिखाई कि ऐसे करा, ऐसे करा, लेकिन इन्हन जरूर पकड़ाई जइहें। चलत ही, लेकिन त अमवा अबहिन ना भयल अचरवा भर के। राती का आज हम खुदे जाब, जात हई।